अरे हे माई लोग, तोहरे ही दुनो जनी से कहा थी, तोहरे ही दुनो जनी से। जबनिया में ताला लग गइल है कि मुँहा में दही जाम गइल है, हैं? नाहीं समझ में आवत है, हैं? कब से चिल्लाए जाई थी, चिल्लाए जाई थी। टर टर हम कितनो करी, हमें तो बात बरोबर नाहीं समझा थी तोहरे दुनो जनी। हाँ, आवा दे अब्बा, आवा दे बेटवा के, अब्बा कहि के तोहरे सबके अब्बा मरम्मत करवावत ही हम। अरे, ई बुढ़िया नागिन हो नागिन, देखत ना हो, कैसन कैसन के बात बोलत ही, हैं? कहाँ कहाँ से ई बात बोलत ही, ऐसन ऐसन बात बोलत ही, एकरे लाजो शरम नहीं लागत है कि लोग, गौवा मोहल्ला के लोग सुनिहे तो का कहिहे कि अपने पतोहियन के ऐसन ऐसन बात बोलत ही, हैं? चुप हो जा लाला, चुप हो जा। के मारिस तुम्हें, हैं? के मारिस? पता नहीं का होइ गेल है हमरे लड़कवा के कि दिनों रतिया चिल्लाल करत है, चिल्लाल करत है, रोवल करत है, हैं? कौनो कमो धाम नहीं कर पाई थी हम। अपने लड़कवे के संभारी कि तो कमे करी। चुप हो जा बाबू, चुप हो जा। लाला। अरे हे छोटको हे, अरे देखबू, देखा अब बूढ़ा कान का बोलावत ही ना, यस यस का बात बोलत ही ने, हैं? वही दिन अब तो लड़कियों में अपने लगल रहा थी, हम तो खाना बनाई थी, घर भर के बना खाना खियाई कि तो कमे धाम करी। अरे बहनी तनी लड़कवा लाओ हमें दे दो, आ जाके देख ले बूढ़ा का कहा थी, सुन ले तनी। अरे हे हमार सकल की माई हे, नाहीं सुना था तोहरे दुनो जनी के, कब्बे से हम टर टर चिल्लाई थी, अब्बे आई तो झोंटवा पकड़ के उखाड़ उखाड़ मारा वही दुनो जनी के। अरे ला बहनी, ला लड़कवा, जा सुन ले बुढ़िया के बतिया, देखत ना है यस यस के बीख बोलत ही। ला बहनी, ला, ला, ला दे लड़कवा, जा सुन ले जा। हेलो दीदी, हेलो, पकड़ो लड़कवा, बुलवाओ, जाई सुन ली बूढ़ा के बतिया, देखी का बोलावत हिन, कब्बे से चिल्लाए जात हिन, चिल्लाए जात हिन। अरे हे बूढ़ा टूढ़ा, का हो, कब्बे से रेरियात हो, कब्बे से चिल्लात हो, हैं? तोहरे काम के आगे हम अपन लड़का ना भुलवाई, अपन लड़का ना खिलाई, हैं? देखत ना है सुबेरे से केन्ना रोए जात है, रोए जात है, एको घड़ी चुप रहत नहीं है, का करी, हैं? बताओ का करी? अरे, अरे, ई देखो, अरे, ई देखो, ई हमरे माई के, सकल की माई के हमरे देखो, कैसन जबान लड़ावत हिन, कैसन जबान लड़ावत हिन, जान पर केन्ना काम में ओझल रहिन। आवा दे अब्बा लड़कवा के अपने बेटवा का आवा दे अब्बा, हम तुहार देहिया ना तुरवैली, तो हमरो नाम कल्याणी देवी नाई। हाँ। अरे हे बूढ़ा टूढ़ा, ई मारे के धमकी ना केहू और के जाके दियो, और तारे धमकी से हम डराए वाले ना ही, जे डरात होई ते डरात होई, हम ना डराए वाले ही। और का कहत ही, मारे के, मारे के, एको सुटकुनी देहिया छुआ के तू देखो, कौन दशा करवाई थी तारे सबके। अरे, अरे, ई का करत हिन एन्हरे दुनो? हैं? हैं? ई का करत हिन? हैं? बाती बाती में एन्हरे तो पकड़ौल कइलिन, पकड़ौल। ई ना हो मारी पीटा कइले, झोटियौल कइले। अरे बाप रे बाप, के हइयो ना है घर में मर्दी मर्दा, के के हम बोलाई? हैं? का करी? लड़का लिहे हन, कैसे जाई? हैं? अरे ए बूढ़ा, ना झगड़ा लड़ाई करो। ए, ए छोटकी, अरे छोड़ दे, छोड़ दे, ना बोल, ना बोल। अरे बदमाशवा, तोर इतना मजाल कि ते हमसे जबान लड़ाइबे? ई ले, ई ले। अरे बाप रे बाप, ई तो बुढ़िया हाथ उठा के आज बहुत बड़ा गलती कइ दीस। ए बुढ़िया, आज ते बचबे नाई, हथवा डाल के तो नटिया खींच लाइब, नटिया। अरे बाप रे बाप, हम का करी रे दादा, केहू घरा हइयो नाई है। ए टोला बेढ़ा वाले, दौड़ो, दौड़ो, झगड़ा होइ गया हमरे घरा, छुड़ाओ, छुड़ाओ। अरे भतरा गाड़ी बिटिया, ए बादरनवा, छोड़ रे, छोड़ गटैया, अरे बाप रे बाप, मर गई। अरे बाप रे बाप, सांस फूला तो मर गई रे बाप। अरे छोटकी, छोड़ दे रे बुढ़िया, मर गई रे दादा, मर गई रे बुढ़िया, बुढ़िया आज मर गई रे बाप। ई लो बूढ़ा, तू बहुत हाथ उठावत है ना, तो आज ई लो, ए, ई लो, आज तुम्हें मारी एक ढारा, मार ढारा बात चाहे जौन हो जाए, भले जेल हो जाए हमार, तोहर जनवा लई लेब, कच्चे जनवा लई लेब आज। अरे बाप, गोड़वा टूट गए रे दादा, गोड़वा टूट गए। बनवरिया दहिजरा क पूत, तोर मेहररुआ मार ढारिस रे, तोर मेहरिया आज मार ढारिस हम्मे रे दादा। अरे छोटकी, ई का कइले रे? बुढ़िया मर गई रे बाप, अब का होई रे बाप, अब का होई? अब जेल में जाए पड़ी रे दादा, बुढ़िया मर गई, मर गई बुढ़िया। अरे हे दीदी, हे बुढ़िया मर गई, मर गई, सही सही मर गई। भाग चलो दीदी, भाग चलो, अपने नैहरे भाग चलो। लाओ हमार लड़कवा दियो, हम तो जाई थी, भाग चलो, भाग चलो, भाग चलो दीदी, भाग चलो। हले छोटकी, हले, ले अपन लड़का पकड़। अरे छोटकी, कहाँ जात रे? कहाँ? अरे मरल नाई है, बेहोश हिन, बेहोश। अरे ले चल इन्हें जल्दी से दवाखाना ले चल, दवाई करवाओ रे दादा। अरे अब हम एको मिनट नहीं रुकब दीदी, अब एको मिनट नहीं रुकब। हम जाई थी अपने माई के यहाँ, नहीं तो वो पुलिस आई है, हमें पकड़ के ले जाइए, बंद कर दिए जेलिया में। बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा, उठा बूढ़ा, उठा, उठा बूढ़ा। अरे बाप, अब हम का करी रे दादा, छोटकी तो भाग के नैहर धइली ही सब, हम का करी रे बाप। केहू मर्दी मर्दा हइयो ना है टोलवा बेढ़वा में, के बोलाई हम जल्दी से, एन्हे ले चला दवैया करवावा रे दादा, अब का करी रे बाप। अरे भौजी, भौजी, ई का भइल? माई क हमरे, माई क हमरे का भइल? आँय, चक्कर आइ गेल का? इही नाते कहत हैं कि बढ़िया बढ़िया खाना खा कर लो, आँय, खेती बाड़ी वाला काम ना करल करो, घामे घामे दौड़त हिन, खेती बाड़ी करत हिन, इही नाते लगत है चक्कर आइ गया। का भइल भौजी, का भइल, का भइल? बताउती काहे नहीं? रोवत ही काहे, आँय? अरे का बताइए देवर जी, तारे माई और तारे मेहररुआ में दुनो जनी में बाती बाती में बासी बासा में होइगा झगड़ी झगड़ा, मारपीट कैलीन, यानी मार दीन तार मेहररुआ ने ज्यादा तारे माई के, तार माई बेहोश होइ गइन बेहोश। अवन भाग के अपन नैहर धैलीन नैहर। बहुत मना कैली कि मत मारो, ना झगड़ा करो, ना लड़ाई करो, लेकिन वह मार ही दीन, बेहोश होइ गइन और भाग के धैलीन अपन नैहर। अरे, ऊ हरामजादी के इतना मजाल है कि हमरे माई के ऊपर हाथ उठाइस है, हमरे माई के ऊपर वो हाथ उठाइस है। आज उन्हें तो हम छोड़ब नहीं, जात ही लगवे ओकरे माई की, ओके घिर्रा घिर्रा वहीं न मरली, तो वो अपने माई कल्याणी देवी के हम बेटवा ना, कल्याणी देवी के बेटवा ना, ठीक बा? अरे देवर जी, जोश में होश न खो, पहले एन्ने ले चलो बूढ़ा के दवाई वाई, दवाई दर्पण करवाओ दादा, एन्ने पहले होश में लाओ बपई। हाँ, एन्ने जल्दी से ले चलो, जल्दी से ले चलो दवाखाना में, एन्ने दवाई वाई करवाओ। अरे बेटवा, तू आई गयो? चलो ठीक बा, आई गयो। देखो, कहूँ जाए के जरूरत नहीं बा, ठीक बा? आ जाए के जरूरत अगर जो होए, तब ओकरे सीधे घरे चलो, और वो पंचायत लेके पंचायत, हाँ, और ओके लावे के नाई है अपने घर में। ई बात कान खोल के सुन लो, काहे से कि आज हमरे ऊपर हाथ उठाइस, बिहान के तारो सबके ऊपर हाथ उठाई। हाँ, तो उससे बढ़िया है कि आजा ओके निपटारा कर दो, आजा ओके निकाल दो अपने घर से, पंचायत में, भरे समाज में ओके कलंकित कइके, बदनाम कइके ओके निकाल दो अपने घर से, अपने जिंदगी से। तार दूसर शादी करब और बढ़िया शादी करब, धूमधाम से दूसर नया लड़की लेके आई। कहो बूढ़ा, आय, तू ठीक ठाक हियो ना? चोट वोट तो नहीं लागल ज्यादा? आय, हम कहीं बेहोश ही कि मर ओर ना जाओ दादा, ई नाते हम ज्यादा परेशान, ज्यादा घबराए गए रहन। हमार रोंवा रोंवा खड़ा हो गया, थर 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 कांपत रहन कि बाबू ले चले जल्दी से दवाखाना, बूढ़ा के अपने दवाई दर्पण करवाई, आय, जल्दी से, आय, ज्यादा चोट वोट नहीं लागल बूढ़ा, आय? अरे बड़की पतोहिया, का बताई, कूद कूद मारिस भतरा गाड़ी बिटिया, एकदम गोड़वा के मसुइया मसुइया पिरात है, नसिया नसिया तान लिए बा। हरदी प्याज तनी पिसते लगा लेती दादा, हैं? हरदी प्याज पिसते तनी लगा लेती, एकदम मसुइया मसुइया ताने बा। हे माई, चलो तुम्हें जल्दी से डॉक्टर वॉक्टर के दिखा दी, जांच वाँच करवा दी, दवाई ववाई ले दी, खुनवा फाड़ दी फाड़, नहीं तो कुल खुनवा जाम हो जाई, तो ज्यादा तबीयत खराब हो जाई ज्यादा। और हाँ, ऊ हरामजादी जौन हमरे माई के ऊपर हाथ उठाइस, ओके तो छोड़क ना है, भरे समाज में कलंकित करक है, ओकर मुंह काला करक है। हाँ। तो दीदी बहिनी, देखियो हमरे बुढ़िया के कलछला, आय? अरे, कहूँ हमर बतिया ना सुन ले दादा, नहीं तो हमहू के चार बात दी है। अरे वाह बेटवा वाह, आज मान गेली तू कल्याणी देवी के बेटवा हो, कल्याणी देवी के। काहे से कि बेटवा ना, आजकल के डेट में हर कौनो लड़का अपने मेहरारू के साथ देता, अपने मेहरारू के पीछा खींचा था पीछा, लेकिन तू पहिला बेटवा होके कि अपने माई के पीछा खींचा थे, अपने माई के बारे में सोचा थे बेटवा। वाह, आज हमार दिल गदगद हो गइल, गदगद। हे माई, हे, हम मर्द होई मर्द, मेहरा नाई कि मेहरी के पीछे पीछे घूमी, समझियो? तो देखियो भैया बहिनी लोग, आय? अरे तारू सब अपने अपने लड़कन कैसे ऐसे समझाए लो, समझियो कि नहीं? तो चलो चलत ही पंचायत में, देखत ही वहाँ का होत है। कुछ देर बाद। तो बनवारी बेटवा, दोनों पक्ष के लोग आइ गए ना? केहू छूटल तो नहीं बा? केहू छूटल छटल हो तो भाई बुला लो जल्दी से, काहे से कि हमरो पास टाइम नहीं बा, जाए के बा अभी दूसरे जगह पंचायती करे। आय, जल्दी से बुला लो जल्दी से, सब आइ गए है। हाँ सरपंच जी, लगभग आइए गइल बा दोनों पक्ष के लोग। और हऊ रमेश्वर सिंह के बुलाए रहली और हऊ महतो चाचा के बुलाए रहली, उ दोनों जनी तो देखाते ना है। और तमाम बूढ़ पुरनिया लोग के बुलाए रहन, वो सब ना आइल है। चलो अच्छा, दोनों पंच आइ गइल है, अभी फैसला सुनावा देखा। तो हाँ बनवारी बहू, बताओ तुहें का समस्या रहे, का दिक्कत रहे बच्चा? आय, कि महतारी समान सास के ऊपर तू अपन हाथ छोड़ दिहू? आय, ई तू ठीक काम नाहीं करे हू, बहुत बेकार काम कैले हू। अरे अपने माई बाप के इज्जत पगड़ी मारी तू डुबाए दिहू, डुबाए। हे सरपंच जी, का करी, आय, का करी? वह दिन कुछ ना भय रहे, बस खाली थोड़ा सा बाती बाती पे ई बूढ़ा हमरे ऊपर हाथ उठा दीन, हाथ। अब पहले गलती यनही के रहे, यन हाथ उठा दीन और हमार तन बखारत रहीन, गारी देत रहीन, उ बुरा बुरा गारी देत रहीन, उ हमरे माई दादा के गारी देत रहीन, आय, बस यन हाथ उठाइन पहले, बस हमरो हाथ उठ गए, आ यन बूढ़ पुरनिया रहीन, हमारो हाथ कस के उठ गए, आ लग गए, बस यन बेहोश हो गए, बेहोश। हम कहीं मर गए, वह सोच के डर के नाते हम भाग गए, भाग कि कहूँ जेल न करा दे, फांसी न चढ़वा दे हम्मे, ई नाते भाग गेली। एक तो हमार छोट के लड़िका अभी है, 3-4 महीना के, आय। हे बनवारी के माई, हे, तू काहे नहीं कुछ बोलत हू? यहाँ पंचायत में, यहाँ समाज में आपन आपन बात बताओ, आय? काहे नाते आखिर में, काहे घर में ऐसन ऐसन ड्रामा तारे सब करत हू, आय? रोज सरपंच जी के बुलावत ही पंचायत करे खातिर पंचायत, बतौते नहीं काहे नहीं, काहे गूंग बन के खड़ा ही हू? उ का है ना सरपंच जी कि ई हमार पतोहिया पतोहिया, अब एके पतोह कहे में शरम लागत है हमरे, शरम आवत है। पहिले तो मारि के हमार गोड़ तूर दीस, लंगड़े लंगड़े कैसो हम आइली पंचायत तक, ओकरे बाद में मारे ही अँखिया में करिया होइ गेले, कजरी परि गेले, कजरी। हाँ, ई हमार पतोह नाई, एके हमहू से ज्यादा दशा हो, भगवान करे कि इहू गोड़वा टूट जा, इहो लंगड़ होइ जा, अपाहिज होइ जा, पेंशन पाओ पेंशन, हाँ, विकलांग वाला पेंशन पाओ पेंशन। ई हमार पतोह नाई हो, हम चाहत ही कि एके छोड़ दे, एके तलाक दे दी हमार बेटवा, हम नाई ले जाब एके अपने घरे। हाँ, फैसला यह करो कि हम एके नाई ले जाब, ई हमार पतोह नाई हो, आज से हम भुलाए जाए कि हमरे घर में आई है। अरे, अरे, ई का बनवारी के माई, ई काहे पगलात ही, हैं? उ तो एक ठो ओकरे औलाद दिहे है भगवान, हैं? ओकरे एक ठो औलाद दिहे है कोखी में, तो ओके काहे नहीं ले जाबू, हैं? काहे नहीं ले जाबू, हैं? ऐसे करबू तारे सब, तनिक तनी बात ही खरतीन छोड़ छड़ौगल करत हियो, हैं? ई जानत नहीं हो, पंचायत के नियम के खिलाफ बा, खिलाफ, हैं? एक शादीशुदा औरत के छोड़ के ओके बेघर बना दे, तो घर से बेघर बना देबू, हैं? ई नाई हो सकत, ई नाई हो सकत, बनवारी के माई, ई नाई हो सकत हो। तुहें रखे के परी उ लड़कवा के, आखिर उ लड़कवा के होई, हैं? कौने दुनिया में जाई उ, कहाँ दर दर के ठोकर खाई उ, हैं? तो ई बात सुन लियो सरपंच जी, हम नाई राखब तो नाई राखब तो नाई राखब अपने घर में। आज के तो मारी हमार हाथ गोड़ तोड़ दीस, हमार आँख फोड़ दीस, बिहान के हमरे बेटवा के मारी, हमरे बड़की पतोह के मारी, हमरे बुढ़ऊ के मारी, हमरे बड़के बेटवा के मारी। आए, ई कुल हम नाई देख सकीला, हम नाई देख सकीला सरपंच जी, हम नाई देख सकीला। आई हमरे जियते जी हम एके नाई ले जाब अपने घर में। हाँ। अरे हे समधिन हे, दहेज दिहे हन, दहेज, दहेज दई के बियाह करे हन। 2 लाख रुपया दहेज, मुँह मांगल दहेज पाए हो, ठीक बा? आ जौने दिन उ दहेज के कागज थाने से बनवा के मूड़ी पटकब ना, वह दिन कुल पता चल जाई, कुल। जौन तारे सब नाटक करत ही, हमरे बिटिया के मार के निकारत ही घर में से, हैं? 12 बजे रात के आइल ही रोत गावत हमरे किहाँ, हैं? पानी बरसत रहा, छप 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 पानी बरसत रहा, वही पानी भीजत आइल ही हमार बिटिया। आ जैसे तारे सब करत हो ना, वैसे भेजब तारू सबके जेल हम, जान लिहो। 2 लाख रुपया दहेज दिहन, दहेज। देखत ही कैसे तू छोड़ देत हो हमरे बिटिया के, हैं? खबरदार से जो दहेज के नाव लिहो, 2 लाख रुपया का दे दिहो, वही में हमर के खरीद लिहो घर भर के, हैं? गुलाम बना लिहो गुलाम, हैं? मानी थी कि 2 लाख रुपया तू दहेज दे दियो रे अपने बिटिया के बियाहवा में, तो एकर मतलब ही ना है कि अपने बिटिया से कह के घर भर के मूड़ी कटवाओ, सबके मारो पिटवाओ, गारी दियाओ, हैं? 2 लाख रुपया हमरे तार गुलामी नाय करे जाई थी, गुलाम नाय होखी, हाँ। तो सरपंच जी, हम तोहसे कहल थी कि के नहीं अपने पतोहिन के डांटी, के नहीं अपने पतोहिन के समझाई बोली डांटी, हैं? जब काम हम नाय करिहैं, दिन भर उहे लड़िका लइके उहे नहीं है, कौनो काम न धाम करिहैं, के नहीं डांटी गरियाई बोली डांटी, हैं? मान लो मुँहे हो, मुँहे से तो कच्ची पच्ची जबान निकल गई, हैं? तो ओकरे खातिर माफ नाय करे के चाही ना, हैं? आइल हो दूसरे घर से तो दुई बात सही के गही के रहे के पड़ी तुम्हें। अच्छा, ई बताओ सरपंच जी, तारे घर होला तो तू नाय डरते बोलते हो, नाय पते बोलते हो, हैं? अरे गरियो निकल जाला गलियो। अरे, ई बुढ़िया के बात का सुनत हो, हैं तारे सब? ई पंचायत से नाई फैसला होई, पंचायत से, समझेउ कि नाई? चलो थाने पे चलो, खर्चा के दावा करब, खर्चा के दावा। मारे हिन हमरे बिटिया के पूरा आँख वाँख फुलाए दिए हिन, हैं? मारिन ओकरे बेटवा के जिंदगी खराब कर दिन, ओकरे बेटवा के जिंदगी। अभी 6-7 महीना के लड़िका है, ओकर जिंदगी खराब कर दिन, जिंदगी। तो हे बूढ़ा, तुहें जहाँ जाए के हो तहाँ अपने बिटिया के लइके जाओ, जौने थाना में जाए के हो तौने थाना में जाओ, जौन करे के हो तौन करो, कोर्ट में जाओ चाहे थाना में जाओ। अब हमहू कहत ही, नाई राखब तो नाई राखब तो नाई राखब तो नहिए राखब तोहरे बिटिया के। हाँ, आ हमेशा हमेशा के लिए हम तलाक चाहत ही, तलाक। जाओ तू जाओ, जाओ ले जाओ, चाहे जौन मुकदमा करो, चाहे जौन करो। हे बेटी हे, दे एकर लड़िका, दे एकर लड़िका, दे एके, दे, दे, ले जा अपन जतन कर, ले, ले जो अपन लड़िका, ले जा, पिया खिया रख, जिया ओके। हाँ, हाँ, ला, हमार लड़िका दे। हाँ, हमार लड़िका बहावल नाई बा, हमरे बहुत मिला बाटी ओके जतन करावे खातिर, ओके जतन करल जाई, लाड़ प्यार दुलार देल जाई ओके। ला, हमार लड़िका ला दे, ला, ला। तो बनवारी बेटवा, सरपंच के बात अगर जो नाई मनबो, तो जाओ पुलिस के चक्कर, थाना, कोर्ट कचहरी के चक्कर, दोनों पक्ष लगाओ भाई आपन। पैसा तारे सबके अपराधल बा, जाओ फूंको पैसा, घर दुआर बेच के वहीं भर्यो। तो दोनों पक्ष के आदमी से हम कहत ही कि अब हम चलत ही, जय राम जी की।